झाड़ू लगाई। और का, दिन चढ़ गया है कितना। चला उठा, झाड़ू उड़ू लगावा। भगवान, चला उठा। का बताई हम, अब बुढ़ाई जाई, पकड़ झाड़ू। चली करी। अरे राम हो, ए भइया, अब हमइन झाड़ू लगावे के रह गए। और का? लगवावा झाड़ू भइया, बेटवा हमार। चला, जल्दी जल्दी साफ करा सब। अरे भगवान। अच्छे से लगावा झाड़ू। लगावा तो वही, कैसे लगाई? यहाँ पड़ा है। बुढ़ाई दाई है, करे के बा हमका। मार, बुढ़ाई दाई हमार गति है, और कुछ नाहीं। एकदम साफ से बहारू। बुढ़ाई दाई गति है, करवावा। बेटवा हमार डोला बा, चाहे जवन तू करवावा। हो गया अब? या अबे या पड़ा बाटे। का होइगा? अब भर के मोहारे के लगे ना छोड़ा, भर के ले जा, फेंक के आवा। अरे भगवान, चला भरा त जवन कहबू सब करब। अरे। एको छूटे ना चाहिए, सारा उठाए के रखा, लेके जा, फेंक के आवा। करत ही सब, जवन करबू सब करब। ले सब ले। लेके जा। जल्दी आऊ फेंक के, ना हुआँ बतिया लागा। बेटवा डोला बा, चाहे जवन करवावा। ए दुलहिन। का? रतिया घोंट चाय पियाई दे तू। दुलहिन, अरे चाय पियाई दे तू एक घोंट। चाय अबे नाय, अबे वह दुइ ठे बर्तन रखा है। चला ओका पहले धुल दा, ओके बाद चाय वाय पियो। चला, चला। पियाई दे। नाय, नाय, पहले चाय, बर्तन धुल ला, फिर चाय देत ही। चला। आ साफ साफ बर्तन धो। अरे भैया, चाहे जवन करावा बुढ़ाई जाए, किस्मत तो फूटिन गई है। जवन पतोह पाए यही, बेटवा परदेस करे, पतोह घरे के टहल करवावे, न करी ते ठी रोटी न मिले, का करी? जितना मुँह ना चलावत या, उतना हथवा चलावा, जल्दी होइ जाए काम। चलावत वही, अब का जवान ही का, बुढ़ापा जल्दी जल्दी करा, अच्छे से। करत तो वही, का करी। तो ला। लेके चला, ला ना है। ए, ले जा भैया, हम ना जाए पाऊ, ले जाए। चला उठा। ए दुलहिन, अब एक घोंट चाहिए। हाँ, चला। भाई, कपड़ा धोवे के है। अरे दुलहिन, चाहिए पियाई दे तू तो धोई। ला, बैठा जिन, अबे एक लादी कपड़ा धुला, धुल के तब चाय पानी देब तोहैं। अरे दुलहिन, चाहिए। नहीं, नहीं, पहले कपड़ा धुला। चला, पहले कपड़ा धुला पहले। अरे दुलहिन, का कही? उठा जल्दी। बुढ़ाई जाए, कहाँ धोई धोई? हैं? बस काम के ना काज के, बैठे बैठे चाय दे दे, चाय दे दे, जब देखा तब चाहिए पीहैं। दुलहिन, खाना वाना कुछ दे दे। का है? कमवा सब कइ ले, खाना दे दे, भूख लाग बा, खाए ले कुछ। जब देखा तब खाना, जब देखा तब चाय, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ। दुलहिन का करी, ये भूख लाग बा, कुछ दे दे, खाए ले। केहे तऊ झाड़ू लगाए, बर्तन धोए, सब केहे तऊ कपड़ा धोए। नाही, अबे खाना वाना ना मिले, बैठी रहो चुपचाप। तब फिर कैसे का करी भैया हमार, का बता। अच्छा चुप रहा एक मिनट। हेलो। हाँ, हेलो। हाँ। और का हाल है? ठीक है। बढ़िया है? हाँ, बढ़िया है। और सब घरे में? हाँ, सब ठीक है। अरे माई कैसे यहाँ? माई ठीक ही यहाँ। लड़कन कैसे यहाँ? सब लड़कनो ठीक हैं। अच्छा, अच्छा। माई खाना देतू नाही? हाँ, हाँ, माई खाए होए के सोवत ही यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, ठीक। और माई की सेवा वेवा करे जाए? हाँ, खूब सेवा करी थी। हाँ, उनका तेल और मूड़े उड़े धई देवा कर, गोड़ा रोज शाम के मीत देवा कर। हाँ, हाँ, एकदम। नहीं, आज मैं आपका शिकायत नहीं मिले के चाहिए। नहीं, नहीं, खूब सेवा करी, ध्यान दे रहो, ठीक है? हाँ। ठीक बा, ठीक बा। चला, हम तोका शाम को फोन करब, ड्यूटी पर ही आए। अच्छा, ठीक है। ठीक बा, ठीक, ठीक। ठीक है। सेवा करवइहैं बूढ़ा। खनवा दे दे भैया, भूख लाग बा रच के। दे दे खनवा। हाँ, आवत ही तोका खाना खिलाई थी। ला पकड़ा। ला एका, लेके निकला। चला ला, पकड़ा। कहाँ जाई? कहाँ जाई बुढ़ाई जाए? हमसे ओसे नहीं ना मतलब, चाहे जहाँ जा। जाए, बतावा हमका। चाहे जहाँ जा, हमसे ओसे नहीं ना मतलब। हमार घर खाली करा, हमका मारे एकदम से परेशान कइ दिहे यहाँ। कहाँ चली जाई बुढ़ाई जाए? अब हमका नहीं ना पता। जा निकला, चला उठा। हमका बुढ़ाई जाए सही बतावा। निकला। जा, चाहे जहाँ जा, चाहे बूढ़ा, चाहे बहरा, चाहे मर जिया, हमसे ओसे नहीं ना मतलब, जा हमरे घरे से। ए, किस्मत में ये लिखा बा, बुढ़ाई जाए। और हमरे घरे लौट के जिनी आओ। जात ही बेटवा, जात ही। ला जात ही आज, निकर जात ही आज, चैन से रहू, सोवा चैन से। आज हम एकदम से खुश होइ गए। हम बुढ़िया चली गई, हमार जीव छूटा। आज हम चैन से सोऊ आराम से। नहीं जब देखा तब खाना दई दा, खाना दई दा, यही कही दा। मारे रहीन एकदम से परेशान कई के धई दिए रहीन। जब देखा तब चाय दई दा, खाना दई दा। जात ही, निकर जात ही घरे से, निकाल देहन, किस्मत में ये लिखा बाटे, जात ही। अरे राम, अरे राम, किस्मत में ये लिखा बा। अरे यार, ये तो झगड़ू माई कहाँ जाती है? का माई, कहाँ जात है तई? ये तो दर्शन वर्शन का? घर से निकाल देहन बेटवा, कहाँ जाई? कहाँ जात है आप तू? का करी, जहाँ ठेकान होई चली जात ही बेटवा। अरे कहाँ जाबू बुढ़ाई जाए, बताओ, ई सब का ले यार? बेटवा, कपड़ा लत्ता थारी ओरी ले है। अरे भगवान हो। बेटौना तोहार नाहीं घर का? नहीं, बेटौना परदेस गवा बेटवा। का माई, तू कहाँ भटकत ये है? आज 3 रोज से गाँव गाँव भटकत ही बेटवा, का करी? खाए के नाई देत यहाँ, कपड़ा धोआई, झाड़ू लगवावत यहाँ, खाना बनवावत यहाँ, बर्तन मजवावत यहाँ, बेटवा खाना नाई देहिन, घरे से निकाल देहिन। 3 दिन से? हाँ बेटवा, खाना। अरे माई रोवा जिन। चला माई, उ तो हम रिश्तेदारी जात है, तोहका देखे हम कहे कहाँ माई भागी जात है, आ रही है। अब 3 दिन से बताओ तू भटकत ये है। 3 दिन से भटकत ही बेटवा, का करी? चला माई, चला तू। चला, चला, तू रोवा जिन, चला। चला, तू हमरे साथे चल, तो आवा, गाड़ी बैठा, हमरे साथे चला। चला आवा। चला, ला, ठीक है, हमका चल। चला माई, बैठे, बतावत ही। चला। चला, एका रहाई देगा, बाद में जौन है, ले जाई। आ बैठे। बैठे, बैठे, बतावा, बुढ़ापा महतारी के बतावा, 3 दिन घरे निकार, 3 दिन से भटकत गया है। चल आज अचानक छुट्टी भई दीपावली के, आइ गए। चला आज घरे देखी का हाल यह है। हाँ यार, सब बदल गया है, घर दुआर सब बनवाए ले हैं यहाँ, का कह रहे कि बड़ा दिन बाद घरे आए, कितनी खुशी मिलत है यहाँ आए के बाद। अरे, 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 हमार भैया, अरे बाबू, बाबू, बड़ा हो गया यार तू। आवा, कोरा ले लिया, आवा तुमका। आवा। अम्मा कहाँ हैं? मम्मी कहाँ हैं घर में? घर बाटिन? अच्छा, चला। कहाँ गए गोलू के माई? अरे। और का हाल बा? बस बढ़िया है। हाँ। फोन किया, बताया नहीं एक बार। असल में का है, दीपावली की छुट्टी भी मिल गया अचानक। हाँ। मालिक छुट्टी दे दे सबके, जितना रहे वर्कर। हाँ। तो हम चल आए घरे अपन, हमके चली घरे घूम ले, दीपावली त्योहार बतावे के रहन है ना। अरे भाई, जब हमें ना पता रहा तो बताओ तुमको कहाँ से हम? अब छुट्टी भा, ठीक है, जाके बैग रखा है, इन्हें लड़कियां के सब दे दू, चिज्जी उज्जी खा है, सब खाए लेंगे, ठीक है। लाओ पानी पियाओ, बहुत तेज प्यास लागी है हमरे, लाओ। मुँह सुखाई गया है। लो, पानी। हाँ, पानी पी लेते ही। अच्छा, माई कहाँ बाटिन? माई गए हैं हुआँ नहाए। नहाए? हाँ। अरे, कहाँ नहाए गए हैं? अरे, चार धाम यात्रा करे गए हैं। कैसे गई हो? अरे, बस जात रहन ना, वही से गई नहीं। अरे, हमको फोन करके बताओ ना, भाई, को बार तू। अरे जात रहा ना तो हम भेज दिए, हम कहे जाए घूम ही आवे। पैसा वैसा दे रहे हो माई के? हाँ, हाँ। चली, बड़ी अच्छी, बड़ा माई नीक करी, जना चार धाम यात्रा कर लेती हैं ई बहाने। चला ठीक है, हमरे ना शक्ति रही ना पैसा मांगिन, दे रहू ना तू? हाँ, हाँ, पैसा वैसा दिए। चला, बहुत नीक करे रहू, बहुत नीक करे रहू। और सफर कैसे रहन? सफर सबे तो बढ़िया रहा है। लड़कियन और कहाँ गए सब मिली? एक ही तो हाथ बा। सब खेलत हैं। अब सारे बताए, पढ़ा लिखा था नहीं ना कायदे से? नाही, क्यों ना पढ़ते हैं? तू टाइट होबे नहीं करबू लड़कियन के ऊपर। शरारत करत जात तो है। ओकर लड़कियन के मजा बहुत रहत है। चला ठीक है। देखो भाई, आराम से। उतरी? हाँ, उतरा, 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 चला देखत ही। तवा का जमाना आइगा, बुढ़ापा महतारी छोड़ दीन, दर दर ठोकर खा दी। चला आवा, चला देखी थे, चला देखी थे, बतावा। गोड़े में चप्पलउ नाइन माई, बतावा, तोहके साथे इतना अनर्थ होत बा। हाँ बेटवा, ऐसे करत का करी? बतावा, का युग आई है, बतावा, बुढ़ापा महतारी करो महत्व ही नहीं समझत है केहू। आज 3 रोज से भटकत ही, खाना पानी भी नहीं। तो गोड़वा में तो तोहरे माँ छाला पड़ गया। का करी बेटवा, का करी? का हो? यार दहिने बेटवा, का करी? का हो काका? केका लिया के आवत ना काका ई? कब आया भैया? काका, हम अबे आजे तो आए हैं। काका, केका लिया के आवत है यार, भिखारी ने से यार? ए, तोका पैसा नहीं पावत है। चला, भले कर लिया, चला यार, भाई बम्बई से बिस्कुट उस्कुट लेके आए, नमकीन उमकीन, मिठाई उठाई खाए लेंगे, नहु का करे क्या है? केस का औलाद है यार तू, हैं? का बा काका? देखा के या पहले ही। अरे काका, ई तो हमरे माई अहिन। चीन ले रहा माई अहिन। कहो तू तो कहो कि गा है चार धाम यात्रा में, हैं? माई कहाँ से लिया के आवत है ये? काका, कहाँ रही काका? 3 दिन से भूखी जौन है, टहरत यहाँ जौन है, तो जो हम रिश्तेदारी आवत है, रास्ता मिली न हमका, इनका दशा का है, देखा था, छाला पड़ गया है गोड़े में। माई और सुना, हो। या, बने में है, और करतूत देखा या। देखा था इनका का हाल करे है, करे माई तो कहे चार धाम यात्रा का, यहाँ तो उनका एक किथारी की गिलास खेद दे घरे से। आय? उनका ना खियाए पियाए तई, उनका भेज दे मांगई बरे। आओ भाई, तू बैठे तो चल। अरे माई हो, तोका हम का बताई? अरे बेटुआ। तोका हम का बताई? तोसे हम परेशान हो गया ही। बतावा। का माई? कहाँ रहू तू? अरे माई से का पूछा? अपने मेहर पूछा। माई का करे यहाँ? माई का कहू तू? हाँ? का करी हम? अरे रहीन परेशान कइ दिए रहीन तो का करी? तो लड़के बिना पूछे घर से निकाल देबू तू? माई तू बनी है कि माई ओ बहिन? हाँ? मारे रहीन परेशान कइ दिए रहीन, जब देखा तब ई घरे में पूरा गंधवाए रहा। हर महीना फोन करू, पैसा भेज दे 5000, 10,000, पैसा भेज देत रहे माई के पैसा, हाँ? माई का हुलिये करे यहाँ तू? हाँ? उनका भूखा मार ले यार तू। बतावा, उनका घरे खेद दू तू। काका ना होते तो हमारा माई कैसे आउतिन? बतावा। 3 दिन हो गया है, खाए पी तो ला, रास्ता में इनका पानी उनी पिया, चक्कर आ, गिर गिर यही नहीं। अरे काका, जरा तुम्हार माई के हमरे लिया के चला आया। ना हमरे माई कहाँ भटकतीन काका, कहाँ मिली काका? अरे यार, हम और रिश्तेदारी में रस्तों में गिरी रही ने, हम तो अरे राम, राम, राम। आई रही ने। तेनसे पूछे लगे, कहीं पतो हमार मार निकाल देस घरे से। हे माई, का? का कहीं तो का कैसे करी है? हमका भैया बहुत गत मार कीन है। हमसे खाना अरे यार, ऐसी का पूछे, बोल रहा है, पर तोरे माई का काम ना करवाई। ये तक हमसे झाड़ू चाय ना मिल रही है। हमका 3 दिन खाए भरा, हमका घर से मार के निकाल दे। निकाल दे बेटुआ। अब तू सुना पहले ध्यान से, कान खोल के सुन ले। चाहे अपन बाप बलवाई ले, चाहे अपन भाई बलवाई ले, चाहे अपन पूरा खानदान बलवाई ले, तोका अब अपने घरे ना रखब। यहाँ पर एक तो हमरे माई के घरे से बाहर से निकाल दूँ ना, अब ऐसे तोका हम खेदब, तू निकल रही है सब कहा तही लड़के बच्चा लेके अपन चली जा यहाँ से। और सुना लू, तोका अपने मन काम करत जा तू। ए, हाँ? यार, ये सब काम गंदा है। नहीं काका, हाँ, अरे, हाँ, नहीं काका, नहीं, इनका छोड़ा, छोड़ा, छोड़ा। इनका देखा, हम तोड़ ही ना हम काका। तो पहले इनका समझावा, ये क्यों माई हुई है, तोरे माई साथे इसे कर दिया, इनका समझावा प्यार से बैठाई के, ठीक है? काका बतावा, हम परदेस से 10-10 हजार रुपया हर महीना भेजत ही काका। बतावा, हमरे माई के ना खियाए पावत यहाँ है, आपन दू एक लड़का खियाए, आपन खियाए पैसो का करत यहाँ काका ए? बतावा, हम कमाई के हम मारे पूरा अपन लिख लिहाज उधर कर लेता ही। अगर तोहरे रच्चू शर्म लिहाज देही हो, बुढ़ापा महतारी जाके माफी मांगा, ठीक है? आज बाद ही काम करबो उतना खैर ना भैया, जान लहू, ठीक है? अब हम परदेस ना जाब, अब हम ही मजदूरी धतूरी कइ के माई के सेवा करब। अब देखी तू माई के कितना तू प्रताड़ित करत हू, ठीक है? चला जाए दिया, घरे गदेला है, सुधर जी। जा माई से गलती मान। चला जा, माफी मांगे माई से। नहीं तो मारब ऐसे। माई, माफ कर दे हमका। अब हम ऐसन काम न करब, हमका माफ कर दे माई। जा, माफ कर देते बिटिया, किहू तो बहुत गति हमार, बहुत गति किहू अब हमका हमार। माफ कर दे माई। हमका खाना बनवाऊ, हमसे झाड़ू मरवावत रहू, हमसे कपड़ा धोवावत रहू, हमसे बर्तन मजवावत रहू। ना ठीक करवाऊ। अब हमका कुछ ना खाना नाहीं देहू, पेट भर के घरे से निकाल देहू हमका। नहीं माई, अब ना करब ऐसन काम। आज 3-4 दिन से हम भटकत जाए दे माई, हे माई, हाँ, हे माई, माफ कइ दे, ज्यादा शर्मिंदा है। माफ कइ देत ही जा, माफ कइ देत ही बिटिया, माफ कइ देत ही जा। देखो, महतारी ममता, अगर तोहे रच के शर्म लिहाज होए, आइंदा से कदम उठाऊ जी। नहीं काका, अब ना करब ऐसन काम। जा, ठीक है, माई के अलावा जो ना, जा गरम पानी के अलावा फिटकरी उठ जाएंगे, गोड़ में तो छाला। जा के माई बहन नहावा कायदे से। जा, ले जा। चला माई। ले जा। बतावा, घरे तोहरे का वहीन, इनका तो इज्जत ही नहीं आया है। बुढ़ापा घरे के शान होत हैं, ठीक है? तोका भी ना मालूम है ई चीज का, जान लूँ तू। बेटवा, जाए दे, जाए दे। काका, बतावा, अब तू ना होते, हमरे माई कहाँ भटकतीन, बतावा काका। अरे, जान ला, कुकुर नोच दे, उधर अरे काका, तू हमारा भगवान है काका। हमरे माई के भुलियाई गया, आज हमार आँख खुल गया काका। अब हम जान ला, कतौ जाब नहीं, ठेलिया चला लेब हियाँ हम। यही कमाब काका, अपने माई के सेवा करब बस। अब बतावा, कहाँ ये तीरथ भेजे? बतावा। आजकल मेहरारू काका भरोसा नाहीं न, जानता है? अगर बा तोहार महतारी एन बेटवा, तू ध्यान दे। काका, हम खुद महतारी ध्यान दे घर रही तो। हाँ, बिल्कुल। अब ना यही, हम देखते ना यही, वो हमका उल्लू बिल्ली पढ़ा के भेज देते। देखा, उनका सेवा करा, कितना उनका आत्मा, उनका कितनी जो ना है, तकलीफ में है। काका, जान ले, आज हमार ना उनका चाय और व्यवस्था करावा। काका, आज हमार दिल टूट गया काका, महतारी की हालत देख के। का कहे, बस तोहार दिल टूट गया, हम तो गिरे जो ना, वो चूर होइए, काहे फिर ये ना रहिए का हालत देखे के बाद। ठीक है काका, बहुत निक काम करा, हमारे माई के लिए क्या है काका, बस साहब, बहुत काका, बहुत बहुत धन्यवाद है काका। जा देखा, ओको हाँ, काका। समझाई दिया। ठीक है काका।